दादी, बढ़िया मीठा पान लगाए देउ, खाए ले मजा आ जाए। एक ना लगाए, दुई लगाए कि एक हियाँ खाए, एक जब ससुराल पहुँचे, हुआँ खाए। लाओ, लाओ, पान लाग गे। चलो, बढ़िया है, एक पान लाओ, जेब में धर ले अपने। साले के हमरे शादी रहे, ससुर कहत रहे 8 दिन पहिले आओ, हियाँ कुछ काम धंधा देख लेवाए। हमरे पास इतना टाइम कहाँ धरा, रुखसाना का यहाँ भेजे दे रहन और लड़कन के भेज दे रहन के जाओ, हम एक दिन पहिले जइबे, कल बरात जाए का आज जइबे, खा लेबे, ज्यादा हमसे कानून नहीं करीन ससुर, तो हुआँ लट्टी पट्टी सुना देबे और चले अइबे। हम ज्यादा कोई नक्शा नहीं देखी थे। लाओ पान खाए। पान तो बड़ा वीआईपी बना है, मजा आ गया, घर ही पहुंचा। यार, यूकी का फोन आ गया भाई। ये तो रुखसाना फोन कइ रही यार। हेलो, हाँ रुखसाना, अरे यार, हन काहे पीछे पड़ी हो? तुम्हारा बाप कोई हेलीकॉप्टर लेके नहीं दीना जो उड़ात चले आए, साइकिल से धीरे धीरे आ रहे हैं। का साढ़ू पहिले नहीं आएगा 8 दिन? अरे तो उके कोई काम धंधा है नहीं, उ साला मेहरा है, अपने दुल्हन के पीछे लाग रहा थी। अच्छा ठीक है, अपने बाप से कह दो बढ़िया इंतजाम करे नाश्ता के यार, हम साइकिल से नहीं आ रहे हैं, यहाँ नहर पहुँच चुके हैं। ठीक ठीक, रसगुल्ला जरूर होते हैं नाश्ता में यहाँ। ठीक ठीक, आ गए। हाँ, हाँ, नाश्ता में रसगुल्ला जब मिली तो पूरा रसगुल्ला है जी। तो साढ़ू हमरा साला 8 दिन पहिले आवा है काम करावे, यू काम करे, हम बैठब तो हमारी के चक्कर में बेइज्जती होई, कहिहैं यू बड़कवा दामाद बैठे, छोटकवा काम करा रहा है। इनका चल के समझा दे, चल के ई नाय नाय जो है दामाद बने हैं तो काम करावे आए हैं। इनका बता दे कि दामाद कैसे बना जाते, ससुराल में कैसे रहा जाते, कोई काम नहीं करा सकते ससुराल में। साला रास्ता देखो, ई गाँव के यार, पता नहीं कहाँ जंगल में बसे हैं सब कोई। ला अपन साइकिल हियाँ खड़ी कइ दे, लेकिन यार साइकिल तो खड़ी कइ दे, हियाँ उठा ना जाए, इतना तो चुआरी गाँव में यहाँ है। हो उठा जे तो ससुर तने कह के बुलेट ले आबे एकदम दहेजे में हमहूँ। हाय दादा, अतने हाथ पाँव पिरात हैं, 8 दिन से काम कर रहे हैं। पता नहीं हम आए ना होतीन तो हमार ससुर जू जात पगलाए काम करत गमत। मगर साले के शादी तो का करी, हम नहीं बे तो को आई, कहीं दमाद दुई नहीं आवा तो का करी। मगर अभी हमार बड़कवा साढ़ू नहीं आवा, पता नहीं कहाँ रही गवा है। ऊ अइबे नहीं करी अभी तक। अरे, सलाम वालेकुम साढ़ू भाई। वालेकुम अस्सलाम, आ साढ़ू गए भाई। तुम। और बताओ, का हाल चाल? बढ़िया है यार, 8 दिन से काम कर रहे हैं, बड़ा थक गए हैं, दवा ले जाए रहे रहन। 8 दिन पहिले तुम आइ गए रहो? हाँ यार, साले के शादी तो आइ गए रहन। साले के शादी है तो का हम 8 दिन पहिले आवा जाते? तुम्हरे सबके चलते दमादन के ससुराल में इज्जत नहीं होते है। आए हो, सारा काम तुम्हें देखे हो। हाँ, हम हैं सारा काम कर रहे हैं। ये कोट पैंट कब ला दिले हो? अरे, जब से आए हैं तो तब से न तो पहिने हैं। उतारे के टाइम ही नहीं मिला। टाइम का, कोट न पहने तो इज्जत कहाँ मिली? पागल हो जीबे, इतने गर्मी में तुम कोट पैंट ला दे हो, वह कामो करा रहे हो। हाँ। का तुमका हम बताए, अब हम आए हैं, देखो अब है कितना हम भौकाल मचा के ससुराल के अंदर रख दिया भाई। अब ज्यादा काम है कहाँ बचा, बस थोड़ा ही बहुत बचा। अब तुम आए गई बेकर, तुम हेन करी हो, हम तनिक अब आराम कर ले भाई। हम काम करावे आए हैं, हम आए हैं अपन भौकाल बना, हमरे साले के शादी है, हमसे कोई अत्तो काम नहीं कह सकते है। हम आन घर के बड़े दामाद, हम खाली जो है बैठ के देखब का काम हो रहा है, का कराई के बचा है, सबका अक्किल बतैबे, लेकिन हम खुद कुछ नहीं करब। यह फायदा होते घर के दामाद होना। तुमका का मिला रहा है? रसगुल्ला। अच्छा। हाँ, हियाँ पापा जी आए क्यों? सलाम वालेकुम खालू जी। सलामे दुआ बस करे रहो, कल बारात जाए के है, और आज कोई काम इंतजाम है ना, तुम सब बैठ के यहाँ गप्पे लड़ाओ। अरे पापा जी, अभी तो आए हैं, बस तनिक हाथ पाँव पिरा लगे तो बैठ गए हैं तो पापा इतना जी। गुस्सा का है, सलाम कइले हैं तो सलाम तुम जवाबो दे, तुमका टाइम सुनो, नहीं। हमरे टाइम नहीं हमरे पास, सुनो। हाँ पापा जी। जाओ, चले जाओ, हैं? हाँ पापा जी। और 20 किलो रिफाइंड तेल। हाँ पापा जी। कह के आए हैं ना, इनको ले जाओ साथ में, हाँ। ओके, ओके, पापा जी। तुरंते जो है मोटरसाइकिल ले लो या साइकिल ले लो, कुछ भी मिले। ठीक, ठीक, पापा जी। चौराहे पे यहाँ जो वो मोड़ पे यहाँ जो है मौर्या जी की दुकान। हाँ, हाँ। उनकी परचून पर से जो कह दे हैं, जाके बोल के यहाँ सारा टीन, वो रिफाइंड ला के रख दो। ओके पापा जी, अब ले जाई। हाँ, फटाक से काम करो। हम कहूँ नहीं जा रहे हैं, यहाँ बैठो। कहाँ नहीं जा रहे हो? 1 घंटा आए हो गया, हमका एक गिलास पानी कोई नहीं दिए लाके है। अरे बताओ दे, वहाँ काम करे चले जाओ, हम एक काम नहीं छुअब। घर मा बताओ, शादी है, तुमरे सबके साले के शादी है, और बताओ तुम सबके नाश्ता पानी और फलाना ढेमका, पानी उठा के अपने हाथ पी ले यार। सही है पापा जी, हम तो अपने हाथे पानी पिए रहन। ई लड़का के फुफ्फा कहाँ गए हैं? काम धंधा वही देखा है, हम घर के दमाद हन, हमका चाहे नाश्ता पहले, तब कोई हम काम करब। अरे यार, इनके चक्कर में ना पड़ो, जाओ, चले जाओ, काम कराओ, फिर नाश्ता पानी करो। वहाँ बिस्कुट खवा हाँ, जाओ, बिस्कुट खवा दो इनका, पार्ले जी 5 रुपया वाला, ठीक है? जाओ, बैठो ना, बतलाओ, चले जाओ जल्दी फटाक से। पापा जी जाएन, अबहिन सारा काम है जी, पापा जी जाएन, ठीक, ठीक, जाएन पापा जी। जी पापा जी, यू अपने अम्मा अब्बा के यहाँ कबहू नहीं जी अम्मा जी अब्बा कहिस होए, लेकिन ससुर के यहाँ कहि रहा है जी पापा जी। यू साला बीबियो केरा गुलाम है और ससुरो केरा गुलाम होइ गवा है। अरे साढ़ू भाई, कहाँ जाए रहे हो? अरे पापा जी कहिन हमारी रिफाइंड लावे के, तो चलो यार रिफाइंड ले। हाँ। गुस्सा जिहैं कहूँ। हम नहीं जेबे रिफाइंड उफाइंड ले, हम यह काम करावे खातिर आएन, यह खातिर तो 8 दिन पहिले आए नहीं हन। अरे चलो, तुमका उधर छोला पूड़ी रसगुल्ला खिलाए देबे यार। हाँ। पापा जी तो कहिन खाली बिस्कुटे खवाए देबे, तुमका छोला पूड़ी रसगुल्ला खवाए देबे, चलो। हाँ, अच्छा, अच्छा, छोला पूड़ी रसगुल्ला खवाइयो। हाँ। लेकिन छोला पूड़ी रसगुल्ला खाए खातिर हम नहीं जाए रहेन, हम तुम्हरे मोहब्बत में यहाँ चल रहेन। चलो फिर साढ़ू भाई। तुम चलो यार, रसगुल्ला की मोहब्बत में चलो या हमारी मोहब्बत में चलो, तुम चलो बाहर, चलो। तुम नया नया दमाद बने हो, तुमका बातचीत करे के तमीजो है? चलो तुमका सबसे पहले बताए दे दमाद कैसे बना जाते हैं। चलो। छोटे साढ़ू भाई, यू बताओ। हाँ, बड़े साढ़ू बताओ। यू अंदर का लगा रहा, जी पापा जी, जी पापा जी, यू का है? अरे तो यार, हमरे वो पापा जी हैं तो कहिबे ना ससुर पर पापा जी। ससुर के यहाँ खालू कहा जात है, जौन समझ में आवे तौन कहो, पापा जी कहाँ कहा जात। अगर ऐसे ही रहा तो 1 साल के अंदर तुमसे यह घर के अंदर पोछा लगवइहैं। हमसे कुछ सिखाओ, दमाद कैसे बना जात है। 8 साल का तजुर्बा है हमका। हमका तो अभी एक ही साल में है। एक ही साल में तब है कहे, हमसे पूछो, सास ससुर से ने कैसे बात करी जात, कुछ मांगना है, वरना हम बिना नाश्ता करे 8 साल होइ गए, घर से बाहर कदम नहीं निकालेन। तुम्हरे मोहब्बत में यहाँ खाली आज बाहर आए गए हैं, ना इतना हड़का दे देन, छेना के रसगुल्ला, काले रसगुल्ला नाश्ता में हमरे आवत हैं। अच्छा, अरे बड़े साढ़ू भाई, हमका जब कुछ बतइहो ना तो हमका का मालूम, तुम पुरान आदमी, हम अभी नए नए हैं, तो जब बताई तब तुमका सब मालूम। चलो बताओ कुछ। चलो तुमका जो है हम ट्रेनिंग दे कैसे दमाद बना जात, ना तो तुम सारे दमादन के नाक कटवा देहो, नाक बेइज्जती करवा देहो ससुरार में। दमाद जात है ससुरार तो उकी इज्जत होत है, तुम साले जात हो तो मेहरापन करत हो ससुरार में। अरे जब बताइयो। तुमका दमाद होए ट्रेनिंग हम दे। और जौन पापा जी रिफाइंड तेल मंगाए नहीं? फिर पापा जी कह देहो तुम। अच्छा, अच्छा, पापा जी। फिर पापा जी, हैं? ससुर जी। ससुर जी के है यार, साढ़ू भाई, तुम सारी बेइज्जती करा देहो ससुरार में। तुम यार कैसे दमाद बन गए हो? हमका नहीं लागत हमार साढ़ू आओ। हमरे में यहाँ इतनी गुस्सा है, तुरंते गुस्सा आ जात, तुम्हरे गुस्सा ही नहीं आवत। यार, हम गुस्सेदार आदमी थोड़ो हन। सुनाओ, हाँ, कल बताओ। रात, कल का खाए रहा हो खाना में यहाँ? दाल रोटी। दाल कैसे बनी रहा है? दाल तो बहुत बढ़िया बनी रहा है। उमा कोई कमी नहीं निकाल पाए तुम। दमाद होए के मतलब हो, चाहे जितना बढ़िया खाना बना हो, अच्छा। कमी उमा तुरंत निकालो। ससुरार आवे के यहाँ, तब है तो बढ़िया खाना लइहैं, चाहे जितना बढ़िया। यू बताओ, दाल में यहाँ घिउ डारी ना है? हम घी खाते नहीं। अरे नहीं खाते हो तो बहू कह दो घिउ लाओ, घिउ नहीं है इमा दाल में। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। हम आए हैं ना, हमरी रुखसाना सब जनती हैं, रुखसाना का हम पढ़ा के भेजी थे ससुरार, हमरे खातिर दाल लइहैं तो हम खाली यूं आँखी निकाल दे, तुरंते घिउ आवत हमरे दाल में। जिंदगी में हम घिउ नहीं खाएन अपने वहाँ, चटनी रोटी भले हम घर में खाए, लेकिन हियाँ आई थे तो दाल जौन घियार मिलत, रोटी में घिउ लाग मिलत हमका। अच्छा। हाँ, यू बताओ, 8 दिन पहिले से नहीं आई गए हो, ये गाड़ी जौन दौड़ाए रहे हो, इमा पेट्रोल कौन डरावत है? ए, पेट्रोल तो हम डराई थी है। ई दे, सारा पैसा ससुर से नहीं लेउ। हम हियाँ आए हैं न, हम देखियो सारा रुपया ससुर से लेबे, जितना खर्चा होई, सब खर्चा होई, 500 बताइब, तुम पूरी टंकी फुल कराई लेउ गाड़ी के रे। ठीक, ठीक, अब ठीक। पैसा मांग ली पेट्रोल के। और तुम नमके दमाद आओ, ससुर से नहीं पहिले पहिले आए रहे हो, लौंडे के बरात कही रहे, कुछ डिमांड करे हो? अभी तो काहे को नहीं यार? हम आए हैं, रुखसाना से बता दे रहे हैं, सोने का अंगूठी लेबे 1 तोला के रे। वो हमका दिया है, बात पक्की हुई गई। सोने का अंगूठी? हाँ। तो हमहूँ फिर लीब सोने का अंगूठी। लियाहो कब, तुम कहो तो फोन कई के ना, हमरे खातिर ले आई हैं, तुमका कुछ नहीं मिली। अब हेन फरजाना के फोन मिला रहे हैं। फोन लगा, फोन लगा। फोन लगाई। हेलो फरजाना, कहाँ हो तुम? घर पर हो? कहि दियो अपने बाप से, हमका अंगूठी सोने लेके दे, बड़े साढ़ू का अंगूठी उनके बाप लेके दे रहे हैं साढ़ू, तुम्हरे बाप। वो कही तो हमका होना चाहिए, तो फिर देख ही लेव का होई। हैं? अंगूठी नहीं लेके दी? कैसे नहीं लेके दी? तनु गुस्सा के बोल, गुस्सा के यहाँ। कैसे अंगूठी नहीं लेके दी? अंगूठी लिया ना, पूरे कपड़ा लत्ता पैक करो, चलो घर का, हमका 1 मिनट यहाँ घर का नहीं रुके। हाँ, घर ही चलो। तुम भाई की शादी के रुको, होई के बाद ही, भाई की शादी के रखी गोली मारो, तुम घर का चलो, हमका 1 मिनट ही घर मा नहीं रुके का। जल्दी बात करो अपने बप्पा से, अंगूठी लेके दे। आधा घंटा, आधा घंटा ना बाबे, हेन करो फोन, बात फोन ना, फिर देखे रहे हो। साढ़ू भाई ठीक कही रहे। हाँ, सही कही रहे हो, जल्दी जल्दी गुस्सा बोलो, को लेके दो ना, जा रहे हैं, 1 मिनट नहीं रुकब यहाँ। लेके दो ना, जा रहे हैं, अब्बे हम चले जाए, दोबारा आइब नाहीं घर का, ना बात कराओ। ठीक चले साढ़ू भाई? हाँ, सही कह दो, अब रखो, फोन रखो, कह दो लेके आओ। हाँ, फोन रखो, अब आधा घंटा बाद फोन मिला रहे। और बात मिनटों में बता के हमका 10 मिनट में बताओ ना, अगर फोन दोबारा लगाए ना, अगर ना भा, तो फिर हियाँ रुकब 1 मिनट ना। हाँ, साढ़ू भाई, बिल्कुल सही, फोन काटो, फोन काटो। और बात करके बताओ जल्दी 10 मिनट में। ठीक है? बहुत सही कहो। अब तुम दामाद हो गया, पहला मंतर जान पायो। चलो तुमका दूसर मंतर सिखाए। चलो। बैठो साढ़ू भाई, तुमका जो है अब दूसरा मंतर बताई देन, दामाद होए के रहा। पहला मंतर तो तुम जान गए हो। हाँ, बड़े साढ़ू भाई, जान गए। अब देखो, ससुराल में हमरे आखिरी शादी है, यह शादी में है जितना सास ससुर के यहाँ लूट पाओ, घसोट पाओ, वह तुमका मिल पाई, फिर ई शादी बाद तुमका ना मिली। हाँ, काहे कि जौन हमका मिली, तौन तुमका मिली। तुम आओ अब हमार साढ़ू, तो साढ़ू साढ़ू भाई भाई भे। हम तो तुमका बड़े भाई मानते हैं। हाँ, तो जौन हम पइबे, तौन तुमहू पाओ। हम यार कुछ पाए, ससुर हमका दे, तुम ना पाओ, तो हमका बुरा लागी। बात तो सही है। काहे कि हम तुमका हन माने दे, कुछ हमरे जेब से नहीं थोड़ो तुम ले जी हो। अब इकी शादी हमरे तुमरे साले के होई गई, और एक साल बाद अगर इके लड़का बच्चा होई गए, तो फिर हम तुम दामाद नहीं रह जीबे। तो फिर का होई? फिर हम तुम दामाद नहीं रह जीबे, फिर हो जीबे फुफ्फागिरी कैटेगरी में आ जीबे। और याक बात सुन लो, फुफ्फन के ससुराल में तनक्यू कोई इज्जत नहीं होती है। फिर चाहे जितना मुँह फुलाए बैठे रहो, चाहे जी का गरियाओ, चाहे जी का डांटो, चाहे जितना मुँह फुलाए रहो, तनक्यू इज्जत नहीं हो, याक फूटी कौड़ी तुम नहीं पई हो। खाली जो है बस आओ बैठे रहो चले जाओ, आओ बैठे रहो चले जाओ, कोई हाल चाल ना पूछी। सही, रुको, देखिए, फोन आया। का फोन आएगा बा? का फोन आएगा? ये फरजाना के फोन आवा। तनु गुस्सा के है बात करे हो। हेलो, हाँ, का कहत तूने बप्पा? चांदी के चैन नहीं आई? चांदी के चैन ना लेबै, सोने के अंगूठी लेबे 1 तोला गरी। ना सुन लेव, ना लुट्टुम पुट्टुम बांधो, चलो घर का, ना हम जइब घर से भागी। और का? ये है साढ़ू। हाँ, सही है, हियाँ रुके फिर का फायदा अगर चैन ना मिले? हम अबहेन भाग जिबै, वो जितना तेल लागा है, जिन तुम्हरे बाप मंगाई नहीं रिफाइंड तेल, सारा रुपया खाई लेबै, जइ भाग। सोने के अंगूठी लेबै, चांदी के दे दे। नहीं मन, चांदी के ना लेबै, हम चांदी के तो पहिने हैं ना अंगूठी यार। तब हियाँ रुके का फायदा है? चलो। तो ना रुकबे, हम जाएन भी घर का। सुन लियो साफ बात, अपना कपड़ा वपड़ा बांधो, हम जाए ना जाए को, तुमका हियाँ छोड़ देब, हम रहन जाए। यह मौका है यार। ना जियो, तो तुम हियाँ रुको अपने भाई के शादी में, हम रहन जाए। चलिए साढ़ू भाई। फोन काटो को तो जा रहे हैं। जा रहे हैं, ठीक है, रखो। साढ़ू भाई का करी, वो जाए नहीं रही, चलिए हम जाए घर का फिर। अब है तो मंतर काम करी, ये कह रहे हैं नहीं देबे। हाँ। सुनो तुम, तुम घर ही निकल जाओ, जब बारात जाए कल टाइम हुई, पगड़ी बांधे तब कहे दमाद कहाँ गवा, जब दमाद ढूंढा जी तो कहे उ तो चला गवा गुस्सा आएगा, तब तुम्हार हाथ पाँव जुड़ी है यार, कहे भैया चलो तुम बारात है, जौन कहियो तौन देबे, तुम माने हो ना, कह दो हम लेबे तो सोने का अंगूठी लेबे, वही लाग तुमका दिया है सोने का अंगूठी, तब तुम बराते जाओ, वही तुम्हरे पावन पर ही है, देखियो तुम, तुम इधर से तुम गाड़ी स्टार्ट करो, निकल जाओ आज तुम घर। अरे, एको रुपया नहीं गाड़ी में तेल डरा खातिर पेट्रोल। अरे ससुर जी कहे ने उधरे जो है रिफाइंड लदवाओ जाके यहाँ। हाँ। उधरे चलो लदवाओ, एक पीपा तुमका उतरा देबे। हाँ, बेच के यहाँ पेट्रोल डरा के घरे चले जाओ, ना घरे जाओ तो इधरे कहूँ गाड़ी नचाओ जाके यहाँ। जब ससुर जान पे कि छोटकवा दामाद गुस्सा के चला गवा, अब यह 2-4 घंटा में दौड़े दौड़े घूमिए, तुमका बुलावे ही हैं। ठीक, फिर हम जन जाए, आए? जल्दी जाओ, जल्दी, जल्दी जाओ। कोई के फोन ना उठायो, खाली हमरे फोन उठायो, चाहे जौन हो जाए, कोई बात ना मान्यो। अब हमार सही मंतर काम करी थे। जब ससुर जी हमार सोने के अंगूठी का दिया है, उ नौके दामाद के यहाँ, यू गुस्साए के बा है, तो फिर हमको दिया है यार सोने के अंगूठी। अब जो है इनके कंधे पर रख के बंदूक, हम चला देहन गोली। अब हमका सोने के अंगूठी मिली। साला ई पापा जी, पापा जी कहत रहा है, अपने अब्बा अब्बा कबहू नहीं पापा जी कही। अरे भैया, वीडियो अगर देख डारे हो पूरी, तो अब आवा है नंबर कमेंट पढ़े के रहा। हो सकत तुम्हरे कमेंट आए रहा, तो पूरा वीडियो देखेव। और जिन लोगन का वीडियो, पिछली वीडियो पे यहाँ कमेंट करिन है, बढ़िया बढ़िया कमेंट, और वीडियो के यहाँ लाइक और शेयर करिन, हमरा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करिन, सबके नाम पढ़े दे रहे हैं, ठीक है? हाँ, सबके नाम पढ़ दो। तो सबसे पहला जो कमेंट आवा है, यू आवा है साबिर अली केरा। लिखत हैं, "मैं साबिर अली, डिस्ट्रिक्ट हनुमानगढ़, राजस्थान से आपकी वीडियो देख रहा हूँ, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती हैं।" साबिर अली भाई केरा दिल से शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट कइन है यूट्यूब पे यहाँ। और एक और भैया कमेंट करीन हैं, लिखत हैं, "मुत्तन भाई, मैं आपकी वीडियो बहुत देखता हूँ। मैं सिसैया चौराहा से, जिला लखीमपुर खीरी से रोहित कुमार मिश्रा।" रोहित कुमार मिश्रा भाई केरा बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट करीन। और एक और भैया कमेंट करत हैं, बहुत बार कमेंट कर चुके हैं, ठीक है, इनका आज नंबर आए गवा है, इनका नाम पढ़े दे रहे हैं, इनका नाम है आकाश यादव लिखत है, भैया जी, आप वीडियो बहुत अच्छी बनाते हैं, आप अपना नंबर दीजिए, आपसे बात करनी है और मिलना चाहते हैं, मैं कानपुर से हूँ। आकाश यादव भाई, नंबर हमार लगा है हर पेज पे, यहाँ जाए निकाल लो, बात करो, यूट्यूब चैनल और स्क्रीनों पे यहाँ इधर नंबर लिखे दे रहे हैं, ठीक है? जो नंबर यू ज्यादातर तो बंद रहत है, इतवार वाले दिन खुलत है, तो उस दिन बात होइ जाई। और बाकी व्हाट्सएप पे यहाँ आप फोन मैसेज करो, लेकिन भैया सबसे पहले हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब जो कोई करे होई, वह सने बातचीत होई। बाकी ऐसे सब कोई टेम्परेरी फर्जी वाले जो बात करिहें तो उनसे बात ना होइ पे। सबसे पहले यूट्यूब का स्क्रीनशॉट सब्सक्राइब करके भेजो हमका व्हाट्सएप पे यहाँ, फिर वीडियो कॉल बात होई तुमसे, सबसे बात होई, ठीक है? तुम हमका सपोर्ट करो, हम भैया तुमका सपोर्ट करब, सीधी बात है, ठीक है? अगला कमेंट है मोहम्मद असद, लिखत हैं, मेरा नाम असद अंसारी, त्रिकोलिया से, जिला लखीमपुर खीरी से, तहसील धौरहरा, पोस्ट सिंगावर से। आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, ऐसे ही वीडियो बनाया करो। मेरा कमेंट प्लीज पढ़ दो। असद भाई केरा बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट कीन है। असद भाई इससे पहले तीन चार पाँच वीडियो कमेंट करिन है, आज इनका नंबर आए गवा है। तो देखो, इनका हम हर वीडियो जो कोई कमेंट करत, यूं नहीं कि एक एक कमेंट करके छोड़ दो, तके शिकायत करो कि कमेंट नहीं पढ़ते। कमेंट सबका पढ़ा जाए, कमेंट बस करे रहो। यूट्यूब चैनल हमार जो है सब्सक्राइब कर लो जाए, बोलो अजीज कॉमेडी यूट्यूब पे यहाँ हमार चैनल आ जी, फंजोइल टीम नाम से ने सब्सक्राइब यार जरूर कर लो भाई, जाके यहाँ लाइक कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो।